अच्छा, 2 यूनिट है तोहार? अरे, मैं छह है भैया। या आँख हो तो देखो, 4 यूनिट तोहार रहा तो दो या माइनस होइगा है। ई कब गोलियाई दिहो भैया? अरे गोलियाई दिया ना, बुद्धि खराबी, हम नहीं लेखे का। खा दिया, हफ्ता होइगा लगाई। अथी के बेकार है, अथी कोटेदार बेकार है, मतलब गाड़ा या देखो, अंगूठा आज एक हफ्ता पहिले ने लगाई लिहिन। हाँ। हमार कार्डवे नहीं दी। और गल्ला देत नहीं है, इतना चूतिया बनाया है। ए, गल्लवा आने तू से चलबो भैया। भैया, हम देते नहीं गल्लवा। अरे, एक हफ्ता से अंगूठा लगाई लिहिन। कार्डवे लगाई लिहिन, गल्ला नहीं देत। आज चाहे मार हो, चाहे के यहाँ आज गाड़े का है। अथी के बेकार है, कोटेदार। गल्ला बाटत है, अरे, गल्लवे नहीं देत है, वही एक हफ्ता होई का अंगूठा लगाया। चलो सभे, चलो, चलो। ये कोटेदार अतिक बेकार है, तब कोटा के इलेक्शन और यक्का जाए तैयार नहीं होत है गल्ला। तब कोटा के इलेक्शन चालू भवा, तब तो भैया दादा किहिन, हाँ। हाथ छुअर किहिन। हाँ, और वह खोपड़ी हमार फूट। हाँ, 5 के 3 दियत है, और हुआँ गठरी तौलावे जाओ, पिसावे खातिर, तब 13.5 किलो ठाड़त है, 15 के। चलो तो गल्लवा ना। इनके अंगूठवे नहीं लागत। अरे इनका जगह बढ़ाई दे, बताई कि तोहार 2 यूनिट है, उनका रहा 6 यूनिट। अंगूठवे नहीं लगाई थी। हाँ। अरे ये गए काम से। हमार लगाई नहीं सी भैया। ये बिलाई ना लगावो ना। चलो, चलो, देखा हम जाए। चल ले लेब तब आई। हाँ, हाँ, ले ले। हाँ, चाहे समझा होई। ई कौनो लायक है क्या कि लोग के कुछ पता होता है? अरे पता नहीं है, जब सब दे देबो उनका, तो तुका खातिर, हमें खातिर कुछ बचा हो तो चाही। वो तो बात ये तो सही ऐसा, है। ऐसा करो, खाली मूड़ी हिलाओ तू। लेकिन कौनो कंप्लेन करते तो तू डी हो जाओ। अरे तब के तब देखा जाई ना, बचाए ढेर आज ही सब कंप्लेन संप्लेन सब खत्म हो जात है, जुड़ते है। 5 किलो की यूनिट होत है, ज्यादा से ज्यादा 2.5 किलो तोड़ो बस, ठीक है? अच्छा। हाँ, और ना हो तो घर से जाओ मिर्चा उठाए लाओ, पाउडर वाला, फूंक दिन को होते, बाबा जुड़ते भर दिन को बोरा लेके जाए थे। हाँ, तो यहाँ गठरी उठरी और मेरे चाहिए हमें। हाँ, थोड़े उधर से वो पथरा वथरा ढाई दो, वजन आई बढ़े। हाँ। नहीं तो कुछ बची बची ना, कई जने बचे है, अब आधे दिन जो एक जन का दे दो, ओकरे बाद में कोई दिए कि नहीं है, एको दाना गल्ला वल्ला। ठीक है। अरे, दो तीन जने बचे हैं, रुंगतपुरिया मलिच्छ लोग। हाँ, अंगूठा बड़ा हरामी सब रोज आवत है। अंगूठा लगवाए जे है, तो कहे कि ये हमन लागत नहीं है, ये हमन होई। आज जे पाए जाए तो पाए जाए, तो फिर कोनो बात ना है। अइहे तो कह दो कि खत्म अगले महीने में। और हमहू कहीं, हाँ, लुधियाना जाए के है ना, बाट उठ के। ये मन एक राकेशवा बचा है। हाँ। अब कोई पुतले, हाँ, अब अब एक लड़का और कोई उनके यहाँ का आई। हाँ। चलो ठीक है, इनका दो तीन जन का दे दो, ओकरे बाद में फिर कोई का आई है तो बता दो कि अब गल्ला खत्म होइगा। ठीक। अब कौन 2-3 कुंटल अब हो सबका तो चाहिए। और का? हाँ, तो बैठो तू, तौली का आवत हुई है, अब बताए दियो कि जो है तो ले जाओ, बात खत्म। कचवाए रहा था। देखो, और कुछ भीड़ भाड़ है, नाई लागत है, बंद की हाँ है। हो, हो। बांटन नाई है का? का बात है भैया? यह है, ये हियाँ बैठा है आराम से। तब का करी, घरों में बैठी? ये घरा नहीं, गल्लवा न दे। अरे नहीं, चढ़ी ना लियो, नहीं, चढ़ाओ ना मुड़े पर। अंगूठा ये एक हफ्ता पहले लगवा ले। लगवा ली नहीं। हाँ। और गल्ला भी ना देख के तनिको और यहाँ कहा नहीं चौरे ले अरे बताओ, अगले महीनवा में हन चुप्पे तू आयो बा, चुप्पे ना के बतइबो, तनिको सांसो कर लिया तो गल्ला अरे हम यहाँ गाँव में गोहरवावा है, जब तू हुआँ पता लागी, कोई खरियाने में पड़ा हो नसान, कोई घर में सोवत हो पल्ला बंद किया। अपने ने गौवा में घोराई लेत हो। ये बहिरे एक दाना दिन नहीं चाहत। हाँ। चलो लाओ, काट बाट लाए हो तो अपन तौल लो थोड़ बहुत। जल्दी, जल्दी दियो, देर होत है। हमार फिर चढ़े जाता है, दूर रहो, लाइन लगाओ, पहले लाइन लगाओ। अरे लाइन लगाओ, मुझे पटो। तब की है, उठा पकड़ो राशन कार्ड। अब गल्ला ना दे, ना के ना चुकी का, तुका दोबारा देबे, दोनों चलती है। वहाँ खाए लीन, पिछले महीनों खाए लीन। काय? अरे, 2 यूनिट है तोहार। अरे, मैं छह है भैया। या आँख हो तो देखो, 4 यूनिट तोहार रहा तो 2 या माइनस होइगा है। ई कब गोलियाई दिहो भैया? अरे गोलियाई दिया ना, बुद्धि खराबी, हम नहीं लेखे का। कवन से? अरे भैया, तो पहले अरे, मैं 6 यूनिट रहा, गोलियाई दिहो, 4 यूनिट काट दिया। अरे, 4 यूनिट कटा है, 2 यूनिट तोहार बचा है। इधर आओ, तौल लो 5 किलो। ये देखो, ये सरासर बेईमान बहुत नहीं, है। बहुत बेईमान है। अभी ये ऊपर एप्लीकेशन दे है। अब वो 4 यूनिट ये खत्म कर दी अरे मैंने, ना, ये है आपकी, अगले महीने हमारा तुम लिहो जाओ, ले जाओ, जाओ। अरे अगले महीने में पता ना तू करवे ना राखो खत्म। हाँ, तो तौलो अपन का है। या लो तौलो फटाक से अपन। दियो भैया। अब तब की दिहो रहा तौला ना जौन। ये जवन डांडी मारता है, अरे कुछ डराओ, कुछ दैवो के यहाँ डराओ। भैया, तोहार कोई नौकर लाग ना है कि तौल, तौल दे, अपने बूते तौल लेके जा, लड़कवा तोहार नौकर हुआ है कि 4 दिन बैठ रही, अपने आप तौल लो 5 किलो, ओकरे बाद चला जाओ। ये जे दिया था है 15 किलो। कै किलो? 5 किलो तौल लियो, 2 यूनिट पर 2.5-2.5 किलो की मिली। 4.5 मिलता है। आया है या। तब या गल्ला है ये नहीं है, हम तुझ पे जाओ, अगले चक्कर ले लियो। करे के कंप्लेन। हाँ। अब लाई जाए के तू का गल्ला? ओके बाद में कोटेदार कम भाई भैया। तू आपन दिखाओ। इनहू का 2.5 यूनिट है। चलो, तोहरो 2.5 यूनिट अब होगा। कैसे तौले हो बटखरवा? या 5 किलो का एक बट्टा है, तौले एक बट्टा, ठीक है? ई कौन चीज हो? 5 किलो खाई, चाहे ऐसे तौलो, चाहे ऐसे तौलो, 5 किलो खाई। ई तो पसेरी बनाया है, खाली यह पसंद है, यह पसंद है। यह डंडी चढ़ा है, यह देखो। पसंद है। या। अरे कुछ डराओ, कुछ डराओ। अब ये मने ई कौनो बटखरा हुआ भैया, ये? यह ना लेबे वाला है। यह का खींचो फोटो को, और इनका कीन जाए कंप्लेन, और एफआईआर लिखवावा जाए इनके नाम में। इनका कोटा वोटा सब भैया ध्वस्त, और तू ज्यादा वकीली करे हो, हैं? यह कुल नहीं है। और चुना जाए दोसर कोटेदार। वकीली ज्यादा पढ़ लियो उसमें। ई कौनो तौल हुआ है? खत्तो भैया हम लैली ना, यहू साथ होई। ये हर महीना में पाई जाते, ऐसे ज्यादा वकीली आवे लागी। इधर लाओ राशन कार्ड और 5-5 किलो तौलो। हर महीना में गल्ला दे दे के गोहरा गोहरा, तो वकीली पड़ पड़ आवत है। वैसे चलो, हे, बोरीवा ना हो, उठाए ले चला जाए। हाँ, ले जावे हम तक। यही में है, यहाँ में सबका हो जाए, 10 किलो है। हाँ। हमरो तो 10-12 किलो ही हो ज्यादा से ज्यादा। बहुत वकीली आवे। खाली चौरे लेबे कर धाए। खाली चौरे लेबे सो। अरे चौरे ना, बस तुका हीरा देखे, हीरा। बस, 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 बस। हाँ, तो हाथ भर होएगा। अरे 5 किलो होए ना आएगा 2 यूनिट का। उठाओ, चलाओ, चलो। अब की वाला हमार बाकी रहा। वो अगले चक्कर लियो, अब की गल्ला ना बचा है। चलो, तुम तोड़ो अपन। मैं होएगा। अब काम ना देखते हो ना, 4 यूनिट ये खत्म कर दी भैया। यह देहे नहीं है गल्ला। अरे तो जितना हुआ से बड़ा साई बता। बारह जे हो तब ठीक हो, तू आओ उधर गाँव किनारे। जितना हमें मिली, सुनो हे, हम जोन अपने यहाँ डेहरी में दाएं रखे हैं, हमन वैसे ना दे देबे, जोन हमें मिली वही में यहाँ देबे। और मैं कठुरा कतना? या देखो, या तो गेहूं कठुरा ना होता तो का बढ़ावे करते संग रे। मन बरुआ कुछ मिक्स किया। गिट्टी, चलो। गिट्टी है, अरे भरो जल्दी, तू 5 किलो हल्ला मचाए हो, 2.5 यूनिट लिखा। 10 किलो मिलत रहा। 10 किलो मिला था, हम ना मिली। काहे ना मिली? हाँ, बस, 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 चलो, हो गया, तोड़ो बस, चलो। तौलो ही पे लिया था। 5 किलो तौलो। हाँ, तौलो तो है। चलो, ये में रखो। अब है, इनका ज्यादा है हो। अरे, पहले इनका तौले दो, इनका तो वो वाला है ना, दलित वाला, तो इनके कम हो जाई। रुको, लड़का वाला है, लड़का हाँ, निकाल रही है इनके में से। लड़का पर ज्यादा मिलते कहीं का? अरे, अब बताए, ज्यादा मिलते हैं, कम मिलते हैं, ज्यादा लिहा गावत है, सब भरे लिया जाते, कुछ बचते नहीं, हमें सबका करते हैं। ठीक आई। ए, गाजर लिया था, है बड़ा गंधैला गोटेदार। चलो, ले जाओ बस, वही का तो आता। ई का? अरे, ई का नहीं, गोहूँ ले जाओ, ई का? चलो। ये तो नहीं। बस, बहुत है उतना। चौरा उरा कुछ ना है। चौरा भी लिया कर भी हो गया। वो चौरा दूसरे के रखा है। प्रधान तो खाली गोहूँ मिली। अरे यार, आज की खाए पैसा। प्रधान के होई। आज की खाए पैसा नहीं ना का बेच हम हुआं तौले लाइता है वसे। अरे तू बगले कटोरी हम ही खुदुर खुदुर ना तौले। हाँ, कल एक ना, तू पिछले महीने बाकी है, होए। ई का कौन गल्ला हो? ई देखा था? ई ना एका ई बेच दे ना, एका आज की खाए खातिर है। ई प्रधान अरे यार, आज की खाए पैसा नहीं ला का दिहने बिलिया। चलो तौलो हमने से। तौलो, तौलो, उधर तौलो। तू लइ लिहो तब का तौलत हो? तू का तौलत है? तू तौलो आपन। 3 किलो तू तौलो। काटवा दियो हमार सबका। काटवा जाओ, अपने सब लइ लिहो। No, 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 no. अरे रुको।